का केहे यहाँ बतावा, हमरे घरा में ई पतोहिया के का बोलाए बे? हम पहली बार देखत ही। अरे बाप रे, कहो हम घरे ना रहे त ई गुल खिलावत बा। रह जा, बतावत ही का साले। अरे रुका, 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 रुका। का भवा? हमरे घर में घुसाए ले चलबा तो, अबे हमार बाबू सोवत होइहैं, ई हमका उतार ना, तू मार खाबा, मऊ मार खाबा। अच्छा चला ठीक है, उतरा, ओकरे बाद चला, अब वहीं आवा हम तोहरे घरे, हाँ? अब आया जिन, हम तोका खुदे बोलाउबै। चला ठीक है, फोन लगाओ हमें, अब हम जाते ही घरे, तो अब हमें बुलाओ। चला ठीक है, बोलाओ, पक्का हुआ ना? हाँ, पक्का हुआ। चला फिर चला। अरे बाबू देख लिए भाई, लोचा हो जाए, जल्दी निकला तू। चला ठीक है, हम चल रहे हैं आगे, आगे मतलब तू मतलब घरे रहो, ओकर बाद हम आवत हैं। हाँ ठीक है। तो हम जाए गाड़ी खड़ी करे। जा, जा। बाप रे बाप, बाबू न देखे होई ना, आदि बहुत मार खाए भाई। जात है घरे अब हम। कहो, इतनी देर होइ गई, अबे तक आई नाहीं पतोहिया। न जनी कहाँ घूमनी घूमत बई। या, चली यहाँ पूरा देश घूम के मटकाए के। बतावा ला, जैसे कोई पुछवारे ना, जैसे के आजा बाप के घर रहा है। बतावा, हमरे सामने से गुजर गइन। हाँ, यहू ना पूछेन, बाबू खाए यहाँ कि पिए यहाँ? Oh, no! हाँ, अपने चली यहाँ जवन है घूम के, एकदम मटकावत के। बतावा, लहंगा पहिर के रे, लहंगा। Oh, no! हाँ? ई तो ताला मार दिहन बाबू। बाबू ऊपर बरबराता हैं। अब जाए के पड़े हमको बहरवाई। चबिया बाबू द्या। चाबी? हाँ। आई गयो मार्केट के? का? आई गयो घूमनी घूम के, लाली लगाई के। कहाँ गए रहू है? आज सुबेरवे से लखत बाटी, अब आवे पतोहिया, खाना पीना दे, भूखे परा बाटी हम। कहाँ गए रहू है? ए तो चबिया बाबू हम लग गए, तोहन के दाई गए रहे, गए रहे सहेली के बताए ना रे, तोहार याददाश्त कमजोर है का? अब बतावा, सहेली खिया गए रहे ने? हाँ, मटकावे गए रहे हुआँ, बर्थडे में गए रहू का? देखा बाबू, सही से बोला, मटकावे ना गए रहे, गए रहे सहेली के बेटवा पैदा भरा ओकरे। हाँ, रसगुल्ला खाए गए रहू ना, सहेली का। द चाबी बाबू, ना तो हम बताए देबे उनका। अरे तो हम लेहे बाटी का चाबी? सुबेरे तोहन के देख गए हम। बाबू बकवास जिन करा ढेर, और कपड़ा सपड़ा उतारे का है, हमका चाबी लावा। ये इतना देखा, गर्मी लागत है। ये देखा पतो, अगर चाबी तोहरे असम छोड़े होइत ने, तब तक कहिए ही घर लूट के होते। चाबी मांगे चली बाटू। चाबिया नहीं बगलिए धइ घर जहाँ बैठे रहा। हाँ, हना ला, हना ला, घूम के आई हूँ ना। माइक ही ऐसे, ला चाबी, आ जा। ढेर जिन बोला करा, जाता ही। यह देखा, किटात तैसे हैं जैसन के बाप के घर रहे, इनकर माई बनवाए रहे। बतावा ला, हाँ? कहो, हम बुढ़ापा होई के, हम यहाँ भूखा मरी, ऐ गए रहे सहेली के यहाँ बर्थडे में रसगुल्ला खाए, बर्फी खाए, समोसा खाए, अपने चाप चाप आई है ने कढ़ैया, हाँ? एका जान लहू, आई यहू ना, जब सेखी जिन बघारू, मनई के नाई खाना बनवा, अगर न तोहरे बनवे के सहूर होई ने, तो अपने बाप के बुलाए ला, आ चली जा अपने नैहरे, एका जान लू, हम बनाए खाए लेबै। हाँ, जितनी कहते, आ हम जात ही, हम जात ही यहाँ से। अब भाई फिर आवत ही, आ खाना बना रहे के चाही ना, ठीक होए ना। उबियाई गई है पतोह से। बतावा, घुमक्कड़ पतोह हुआ है, घुमनी घूमत रहत है। जब देखा तब लाली लिपस्टिक लगाए के, कतौ हियाँ बैग उठाए चले, कतौ हुआँ बैग उठाए चले। रह जा, बतावत है हमरे राम। हाय, हाय। ई बुढ़वा से हम परेशान होइ गए। आवे 5 मिनट ना भाई, नाधे रात किचिर, किचिर, किचिर। का करे, एको दिन एकर सल्फास दे खनो मार डालब, तब ठीक ही रहे, इतना परेशान करे हमका ई। खूब परेशान करे भाई। अरे, तू कहाँ आ गया? अरे, बाबू गवाटन खेते, अब है कहें तुरंत ही आवत ही। ये चला जाना है, यहीं पिटबो करिहैं। वैसे भड़काएन हमरे ऊपर आज। तोहरे चक्कर में आज खूब डांटी गए हम। अरे काव डांटी गए? अरे गरियावत हैं हमरे ससुर नैहरे वाले के, तू हऊ करत हू, हाउ करत हू, दुनिया भरे सुनावत रहेन तोहरे चक्कर में। अरे कुछ ना, कहाँ गो बुढ़ऊ ना? गवा खेते में हूँ। अरे वो तो बस ज्यादा पूछत रही। और बता। और बढ़िया बा, तो का था, हमार ओकर डिमांडे नहीं रहत है। अरे रोमांस ना, तू बतावा तू। अब भाई, दू जब अंग मिले का होए, अंग रोमांस ना होता? अरे बाबू, औसे हुई है। अरे बाबू, तुम्हारा कौन सारे यार? अरे धन चक्की चक्का के है यहाँ, बतावा हमरे घरा में। ई पतोहिया के का बोलाए बे, कहत हम पहली बार देखत हई। अरे बाप रे, कहो हम घरे ना आए रहे त ई गुल खिलावत बा। रह जा, बतावत ही एका सारे काम। Oh, no, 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 no. अरे पतोहिया, ई का होत बा? अतई कवर है सारे? अरे! हियाँ आओ, हियाँ आओ। ए पतोह, हियाँ आओ। हियाँ आओ, हियाँ, हियाँ। करे हम घरे नहाए बाटी, केका बोलाए कि काव करत रहे तई? काव करत रहे? बैठत रहे ना हमरे लगे से खाली। लगे बैठा रहे? हाँ। हम देखत नाहीं बाटी। का देखा था? एकदम चपकाए बाटू। देखा बाबू, उल्टा सीधा जिन बोला। हमरे मौसी के लड़के हैं, आज बैठे रहन, निमंत्रण देत रहन, कहन शादी है, चले आवा दोनों जने। हाँ। मौसी के लड़के? हाँ। करे पतोहिया, ये बताओ, तोर मौसी के लड़के कब से पैदा होइ गए रे? अब तक तोहरे मौसी के लड़के ही ना रहे लेके। कहे हमार मौसी एकदम बाझिन यही लड़के क्यों ना यहाँ? अरे की सार कहाँ से पैदा होइ गया? ये हमरे मौसी के बेटवा है। अच्छा, जमीनिया में पैदा बा? जमीनी में पैदा नाहीं बा। अच्छा, तब कहाँ से पैदा बा? कहाँ से पैदा बा? अरे सारे, चुप रहो पहले तक, चुप रहो तू। ये बताओ, कहाँ घर आ? अरे घर है भरोखन में है। भरोखन में? हाँ। अरे भरोखन इनकर मौसी घर है ना? हाँ। तो उन्हीं के लड़किया ही हम। आए रहे निमंत्रण दे। सही सही बतावा, नहीं मारब गाड़ी 20 फट्टा भाई। अरे का बोला है? सारे हम सब देखत हई। करे सारे, तई हमरे घर आए, हमरे पतोह के सारे लाइन मारता है, चुम्मा लेता है। अरे चुम्मा नहीं ले रहे। हाँ, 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 का लेता है? ये घर पड़ी गिरा तोरे पतोह को। फुकत रहा। अच्छा ही बताओ, करे पतोहिया, आँखें में तोहरे खर पड़ गया रहा, त ऐसे निकरवावत रहे, हम मर गए रहे का? ए, तू तो मरे चला गया खेते में, हमरे आँखी में पड़त रहा, कब्बे गड़त रहा, जात रहा मौसी बेटवा। अच्छा। तो हम पड़ा निकरवाई ले है। बहाना करे खो, तोसे सीखा, हम होते का हमसे निकरवाओ तू खा रे? अरे तू होता निकरवाबे नहीं करे। जा, बतावत ही। हाँ, तोहार बढ़िया खा राखी के निकारत बाटी, पहले इनका देख ले। हाँ। अरे, क्या किया? Oh, no, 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 no. भाग गवा। एकर मतलब है कुछ और फराड रहा। फराड ना रहा, तू ओका लाठी के मारबा, डंडा के मारो, मनबे न करो, भागे ना हो। हमार तबीयत तो ऐसे खराब बा, तोहरे पीछे और हम खराब हो जाते हैं। अबे करा, यही लागे तू हमार घर छोड़ के चली जा। कहाँ चली जाए? जो हमार लड़किया हियाँ ना आई ना, मुंबई में बाटे, आ तू हियाँ गुल खिलावत बाटू। रिकिम रिकिम जौन है लवंडा बोलाई के चोंच लड़ावत बाटू। देखा बाबू, उल्टा जिन बोला, वो हमरे मौसी के बेटवा रहा, तो सौदा का तई, ढेर जिन बोला करा। तो मौसी के लड़किया रहा, का करबू, लिया के चपकबू? ऐसे करा, निकल तू हियाँ से। Oh no! आ आज के बाद हमरे घर देखा जिन परू, आ जाता हूँ कि ना तू हियाँ से, आ जाता हूँ कि ना, मारी हम। भाग जा रे, मार बीसों। आई यही मौसी के लड़किया रहा, मौसी के लड़किया रहा, बतावा ला। देश के मौसी के लड़के नजरी कहाँ से पैदा के हैं इन्हें? बतावा, हमरे घरे में आए गए, हाँ? आए के नजनी कहाँ कुल गोड़ा नहीं, भैक्सीन टाइम रह गया आवा।